कहाँ हई हो? कहाँ गई हो? का बा, इहे तो हई। अरे, वो तो हम देखते हैं। अच्छा, ई बताओ, कहाँ हईन वे? के, दुलहिन? अरे हाँ, वहीन। जब से आए हईन परदेस से, तब से हमरे तोहरे बीच में कबाब मा हड्डी बनी हईन। हम बताओ, तुहसे मिली नहीं पाइत हन, एक्के घर मा रहते हुए ना मिल पाइत हन। जब सोची थी कि लाओ मिल भेटाई लेई, कुछ चुम्मा चाटी कई लेई, वैसे नु निकर परत है, का जनी कहाँ से ताकत रहत है। अरे बुढ़ऊ, चुप रहा, धीरे धीरे बोला। अबहिन अपने कमरवा में बाय। हमहू पता बाटे जब से आए हईन। अब काव करी, उनका कही तो ना। अब आए हईन, अब फेर गई है चार छह दिन, फिर ओकरे बाद उनका हम ऐसे बाते बात में कही दी कि चली जाओ, तब फिर हमरे तोहरे बीच में केहू ना कबाब मा हड्डी बने। अच्छा ठीक है, जब तक अपने कमरवा में हईन तब तक चला गले वले मिल लीन जाए, चुम्मा उम्मा कर लेवा जाए। अरे हाँ रे पतोहिया, जानी न पाई केहू, ओकरे बाद तुरंते हम घर मा से निकर जाब, ठीक है? वैसे नतोहिया के तो पता नाहीं है ना कि हमार ससुर के पतोह के चक्कर चलत बाटे? अरे नाही बुढ़ऊ, उनका नाही पता बाटे, ओका पता चल जाई ना तो चारी ओर बवंडर खड़ा कर दिए। अरे हमार रानी, अरे हमार बुढ़ऊ राजा। मम्मी, ए मम्मी। अरे बुढ़ऊ हट जा, दुल्हनिया होती है। का बताई, इतना कबाब मा हड्डी बनती है। अच्छा, एका कौनो जुगाड़ लगाई के और एका जल्दी से ही एका परदेस पठावा एका। अब हम देख ना सकित है एका हम। अरे हाँ, चिंता ना करा, बस इनका तीन चार दिन में इनका हम पठाई देब। भैंसे के चलौना चलाए ना पावत, यहाँ कब से कहित है। और जो रहे वो भैंस लगावे देर होती बा, ओका जल्दी खवाओ पियावा। का हम बैठी है न, करते तो है सुबेरवा से, जाई थे ना बचलाई दे भाई, हरदम पीछे पड़ा रहा था। जैसे किंची पहुड़े सुते बैठे देख लइहे, वैसे लगिहे चिल्लाए। हम जात हई, अब जवन मन कहे तोहरे सबका करा, और चाहे ना करा। देखियो, ये बुढ़ऊ मारे यहाँ एक चक्कर यहाँ है, जैसे तनी किंची जनिहे कि उठी बैठी यहाँ, बस लगिहे चिल्लाए। हाँ मम्मी, सही कहती हो। अरे बाबा के जनाई ना चाही कि हाँ, अब मने दोपहरिया बाटे उठी बैठी हैं। इन तो जैसे लागत कुकुर निंदिए सोवत ही। जाए दिया, का कहे, बूढ़ पुरनिया मनई है, यह सोच के रह जाई थी कि हमरे ताई बनावत है, का अपना लाद के लेके जइहैं। अच्छा मम्मी, ई बताओ काव बनई? काव बनउबू, काव धरा बाटे? वह सेम रखी बा और काव रखा बा, या तो वह आलू टमाटर बनाई डारा, सेम ही बनाई डारा, ओके चोखा बनाई लिया सेम के, और रोटी बनाई लिया। ठीक है, बनाई ली था। देख्यो भैया बहिनी, देख्यो, देख लिहो दोनों जने के, हमरे अजिया बूढ़ऊ के, हमरे बूढ़ा के, यह रंगरलिया यह ऐसे करत ही है। दिन मा ना ये अलग रही पावती हैं। अब अब्बा इहे कहूस कही दी तो मनई कहे पतोहिया इल्जाम लगावती है। जाना तोहरे सबके आँखी के सामने यह आए सच्चाई। अब देखा कैसे बात बदल दिहीन। ऐसे हमरे साथे शुरू से ऐसे हुअत बाए। ये सब ही हमरे सामने मतलब इतना गुस्सा गुस्सी मा रही हैं, लेकिन आड़े वत्ते का बताई भैया, तो ऐसे तो देखबे किहा, ऐसे हुअत है।